बहुत पियले बा, उठ नहीं पाई। अरे, बहुत पियली दमाद, तू बीड़ी रखी रही, वहू चुअर ले। अरे, 50 पैसा रहा, वहू ले ली। अरे, रहा भी ले ली। बहुत दिन होइगा, कहूँ डाका वाका नहीं डाला गा। खाता क सब पैसा खतम होइ जात बा। हमरे खाता में अठन्नी बची बा, तोरे में चवन्नी, इनके में 50 पैसा। छंगू मंगू। हाँ, उस्ताद। देखो, कहूँ मुर्गा उर्गा आवत बा, बताओ हमें। उस्ताद, वह दुइ मिला देखात हूँ। छंगू मंगू। हाँ, उस्ताद। अपन हथियार रेडी करे हो? हाँ, उस्ताद। बस चल दियो, नहीं तू निकल जे। चलो। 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 हमार एक बीमारी बहुत बढ़िया बाटे, हम दवा देबे, लेकिन पैसा वैसा रखे कि नहीं? 60-70 हजार रुपया रखे हैं। अरे ठीक बा, 10-20 हजार रुपया हमका दे दो मत, हैं? चलो, ले लियो। चलो भैया। ठीक है, ठीक है। रुक, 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 रुक जा, नहीं पेल देबा, धराई जाबो। के हो भैया? हम है डाकू लंड बहादुर सिंह, मतलब जंग बहादुर सिंह। अरे, जंग बहादुर सिंह। डाकू भैया प्रणाम, कब्बो हम देखे नहीं, प्रणाम डाकू भैया। खुश रहो। ज्यादा सुफलाओ ना, नहीं पेल दिया मर जाबो। का करे गोली बर्बाद करबो, ला मार दिया दोस्त, फाट जाए खोपड़ियो पड़ी। अरे डाकू भैया काहे परेशान हो? पहले से हम सोचे ना डाकू भैया का हम देख लें, इतना खुश हो गए हम। पहले से तो यहाँ पर कड़ा देबे हैं, बहुत कीमती कड़ा, कड़ा बा, लियो। लियो डाकू भैया, लियो भैया, लियो। लाओ निकाल, पकड़। अरे डाकू भैया, लियो। निकाल, निकाल। बहुत, बहुत कीमती बा, जीवन की कमाई है। अच्छा डाकू भैया, एक चीज बताई? हाँ, बताओ। कई बा हमारे पास मोबाइल बा, का करबे, वहू ले लियो ना। निकाल। दीत भाई। निकाल, निकाल, निकाल। बहुत ठीक मोबाइल बा। अच्छा डाकू भैया, हम चीज देखी बा, तो थैली में को मोबाइल है? हमें थैली में नहीं बा। नहीं बा ना? नहीं बा। ये का ओकर काम है? लियो फटाक मोबाइल। निकाल, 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 निकाल। कैसे सब चीज निकाल, मार के बब्बे। पैसा रखी है। सोना खरीदे जात रहे तो। हाँ? हम बहुत पैसा बा। हाँ, भाई। नहीं डाकू भैया, नहीं। ठीक है, अंदर रखो, हम ले, चल, चलिए, अब जाई बा। नहीं जाओ ना। हाँ। हम जाइत बा, तू ही रहो। ठीक बा, जाओ। अच्छा, डाकू भैया। हाँ? कुछ ये बताई? बताओ। साइकिलिया का करबे, हम साइकिलो ले लियो। अरे यार, पता नहीं का। एकदम पक्की होता है, बस साइकिलियो ले लियो तो। ले जाओ। लाओ, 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 साइकिल ले जाओ। देखे में बहुत महाग है, नहीं, साइकिल के दीत भाई। हाँ, हाँ, हाँ। चलो, चलिए, चलो। अच्छा, डाकू भैया, रुको, कोई, हम एक चीज का भाई, बताई? का भाई? हमारे घर तीन हंडा बा। तीन हंडा? हाँ, कितने का? हमन एक चीज हंडा पूरा सोना ही भरा बा। सोना? तो, और दूसरा हंडा में जान का बा? दुई हंडा लगातार, दोनों हंडा में चांदी, चांदी पूरा भरा बा। हमें लागत आज पूरा घट ही अच्छा, तू पहले बात बतिया तो सुनबो। हाँ, बताओ। अब एक पोटली बा। पोटली? हाँ, वहाँ में लगभग 150 हीरा बा। 150 हीरा? तो? सही? हम जानी बा कि हमें दादा कहाँ रखे बा। जाई ले आई ना। जाओ। हम जाई भी बहुत नीक डाकू हो। हाँ, जाओ, जाओ, जाओ। उस्ताद, हाँ। साइकिलिया दे दिया जा, जल्दी अरे, आ जाए। शाबाश, शाबाश। जौनी कहा थी, ठीक कहा थी, साइकिल ले, हाली हो जाए। दिहाड़ी बढ़ाओ। हाँ, नहीं तो दिए लागे। इनका 150 दिया देना, आज के बाद इनका दिहाड़ी 350। अरे, हम नहीं जानते, हम जाई लेके आई बहाली। जल्दी आओ लेकिन। हाँ, हम आई बा, आई बा। हाँ। जा सब बुआ। का बा? हंडा उठते नहीं बा। कौन नहीं बा? ये घंटा लादन हम लगते नहीं बा। बहुत वजन बा का? हाँ, हाँ। हम कहे नहीं, चंगो मंगो भेजे कोनो में। चला जाएगा। हाँ, जा चंगुआ, तू जा चंगुआ, जा, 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 चलो, जा, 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 जा। चलो, लगा लेके आओ ना दुआई के, चलो। बहन बैठा है ना। जा भैया। का भो? वो नहीं उठत बा, कहीं चपल हालो खाते नहीं को। उस्ताद, हम चला जाई? जा यार मंगू, तू जाओ, पहुँचो, पहुँचो। चलो, चलो, उठवा लाओ जे यहाँ। ए, जा भैया। आ, का भवा? लागत उठे ना। और सुनाओ, कसके पुतु पबुआ बना, बाद में आयो ले जाओ। हमहू चले के पड़े? अच्छा, अच्छा, चलबो? हाँ, चलबे। चलो, फिर का ना के, उठा लाओ। उठ जाए फिर? हाँ। चलो, हम, तू दमदार हो। हाँ, अब आ हीरवा। हाँ, उरे गवा, चलो, बताई बा। पहले ठीक है, ना, मार के बाप। नहीं, नहीं, मारो ना। हीरा के पीछे। हाय कहाँ? अरे, बहुत आगे बा, चलो, बताई बा। No, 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 no. ठीक है, हमसे गद्दारी करी है। सीधा पकड़ लौंडा भाई तुम। बक। दादी, तू पेला गयो? हाँ। हम लोग बहुत पेले बा, उठ नहीं पाए। अरे, बहुत पेली दमाद, तू बीड़ी रखी रही, वहू चुअर ले। अरे, 50 पैसा रहा, वहू ले ली। अरे, रहा भी ले ली।